अरे वाह, कितना बढ़िया बढ़िया आइटम लिया हो तू। खिलौना नहीं लिया हो? तू बोली नहीं पावा तो का? अच्छा, अच्छा, खिलौना नहीं लिया हुआ है। ई कै कै रुपए की झोला वोला लिया हो, ई बैग वैग लिया हो, बहुत बढ़िया चीज लिया हो, वाह। एक बात बताई, हमरे गाँव में सबे पैसा वाला है, इधर से ये टोला से हिलो, वो टोला तक है, सबका बढ़िया से बढ़िया बेच दियो वहाँ, सबका लूट के चला जाओ बढ़िया। बियाह कौन होई गए तोहार? वाह, अभी हमार बियाह नहीं बा। तब्बे तोरे मूड़े प अतरा भार हो, तब्बे तू ई सब काम करत हो। हमका देखो, कभी ना रख कहेन, बढ़िया खेली थे गाँव में। जाओ, हमार नाव झिनकन है, हाँ, झिनकन नाव है हमारे गाँव, हमरे आयो जब, तो हमरे होते ही जाओ, कुछ ना कुछ बहुत बढ़िया, जाओ, जाओ। अरे मजनू लाल आई गयो। अरे वाह, बड़ा जल्दी आई गयो। ठीक है, आई गयो। लाओ, लाओ, मिठाई वाले आओ, वाह। आओ, आओ, हाँ, आओ। लीजिए फूफा जी, ये रही मिठाई। बात आओ, बहुत दौड़े हो, बहुत मेहनत की हो। देख लीजिए। वाह, ये तो बर्फी लाए हो, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। लड्डू लउतो तो साइकिल मिलत। यह लियो, पहले तू खाओ, हाँ निकालो। मजनू लाल जरूर खाएगा। पहले मुँह कनऊ लाल मीठा करिए हो मजनू लाल। वाह! आज बच्ची पैदा हुई है, आप इतना खुश हैं, और जब वो पानी लेकर आएगी, खाना खिलाएगी, तो आप कितना खुश होंगे। हर आदमी को इसी तरह खुश होना चाहिए, इसी तरह खुशी जताना चाहिए, जिस तरह आप जता रहे हैं। अच्छा लगा मुझे। आप पूरे गांव में मिठाई खिलाइए। फूफा जी, मजनू लाल चलता है। ठीक है, आई था। ओ झिनकन, झिनकन मारे। झिनकन। का हुआ दादा? तू सही कहे रहा रे। हाँ, सही कहे रहा। खबरी लाल के दुल्हन की तरह बिटिया पैदा भा। वाह, बिटिया भय, वाह। अरे, हमरे एक ठो बहिन होई गई, बहुत बढ़िया। हाँ, अब राखी बंधावे की चिंता ना रहे, बढ़िया राखी बंधावा करबे, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। ले लड्डू खाए लियो। हाँ, मिठाई ले, मिठाई खाओ। हाँ, लाओ। लाओ, हाँ, लाओ। हाँ, निकालो। वाह। एक ठो ननकनवा के दे दियो, हाँ, एक ठो ननकनवा के दे दियो। अरे, खाओ, ले लो, हाँ, ननकनवा के संती ले लियो, ले लियो। वाह, वाह। ए, एक काम कियो कि ननकनवा खवाए दियो, ऐसा ना हो कि दोनों चाह पी जाओ तू। हाँ, क्योंकि मिठाई के मामला में लड़के जौन होत हैं, हाँ, वो भाई छोड़त नहीं मिठाई, बहुत आदी होत है मिठाई का। ऐसा ना होए कि ननकनवा के संती निपटाई दियो रे। हाँ, हाँ, कहबे तो कहबो कि कनौलाल गलत कहा था, लेकिन एक बात जान लियो, हम उड़त चिरई पहचानी थे मुन्ना, हमसे उड़ो ना, हम ननकनवा से पूछ जरूर लियब कि ननकनवा रे, तू मिठाई पायो रहा खाए कि नहीं। हाँ, तो एक काम किहो, वहाँ जरूर खवा दिहो। बहुत बढ़िया मिठाई मंगाए है दादा, कतरा नीक हो तू। बढ़िया, हाँ। हमका तो नीक लाग जानतो का कि तू खुशी में मिठाई मंगाओ, कोई मिठाई नहीं मंगावत है। यहाँ बिटिया पैदा होए पर देखा है, कोई मिठाई नहीं मंगाए खवावत है। लेकिन दादा, तू बहुत नीक हो। और का बढ़िया, हमका सबका बहिन मिल गए बढ़िया, हमका ननकनवा का। जाई थे दादा, जाओ सबके यहाँ बाँट आओ, हाँ, सबके यहाँ बाँट आओ। ए दादा, तू खाई लियो, ये मांग न देबे, वो धरे हुआ है, खाओ। ठीक है दादा। चली लुटावन भाई के, उन्हों मुँह मीठ कराया जाए। ठीक है, जाई थे अपने अम्मा बताई थे कि मुन्नी आई है। ठीक है दादा, पा लगी दादा। खुश रहो, खुश रहो, मजम मजम रहो मुन्ना। हाँ, भगवान सबका नीक राखा। जाओ, चले करो लाओ। के चराई तोहर गैया यशोदा मैया, के चराई तोहर गैया यशोदा मैया, के चराई तोहर गैया। लुटावन भाई। आओ हो कनौलाल भाई, आओ, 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 आओ। ई कहाँ मिठाई डब्बा उब्बा लिए घूमत हो? ई काम बाद में करो, बिटिया पैदा भा खबरी लाल के तरफ। हाँ, बड़ा खुशी का दिन है हो। हाँ, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया बा। घर मा लक्ष्मी आई गई हैं, अब खुशी मनाऊ। और का करे कि सब पैसा खर्च करे लागे, और वैसे हम सब खुश हैं। तोहार सबका आशीर्वाद। हाँ, और का? देखो, बिटिया लड़के के सिवाय और का होत है? हाँ, हाँ, सही कहा तो, बिटिया लड़का के सिवाय और का होत है? बड़ा खुशी के दिन है, बड़ा खुशी के दिन है। एक बात जान लियो भाई, बिटिया बड़ा सुख दिए, बड़ा सुख दे बिटिया। हाँ, यहाँ कुल संभारी और वहाँ कुल संभारी, जहाँ पठवा जाई, बड़ी होई बियाह कौन कीन जाई। लुटावन भाई, तोरे मलकिनो कब्बो कोई के बिटिया रही हुइहैं। हमहू सबे सही कहा तो, हमहू सबे कोई के बिटिया तो रहन। हाँ, अरे बिटिया भई तो का बा, घर में लक्ष्मी आई है। सही कहत हो, लुटावन दुलहिन, सही कहत हो तू। खबरी लाल का संदेश भेजवाए दियो। हाँ, और नाउन का कहि दियो, और धंगरिन का बताए दियो। हाँ, उनका सबका बताए दियो कि बिटिया भय है। सबे सेवा पानी समय से करियो, सौरी के जौन सामान मंगायो, ओमा कम किस्ती ना किहो। हाँ, तै का वहाँ रुपया बचावे में बाच जाओ। हमका कहे के ना चाहिए, लेकिन मुँहे कही थे, हमार नाव निहोरन होए। सब पार होइगा। और तोरे मजनू लाल बड़ी मेहनत की। तो गनू लाल भाई, एक बात बताई, मजनू लाल का हमहिन दुई परानी पठोए वाले होई। हमहिन दुई जने पठएन है, जब एम्बुलेंस आई हो देखा है और जानेन कि खबरी लाल के दुलहिन जात ही, मजनू लाल बैठा रहे, मोबाइल आपन चलाए। उनसे तुरंते कहा कि जाओ भाई, पता नहीं कहाँ है गनू लाल भाई, एक दू चक्कर घुरावा तो दुआरे पर रहो नहीं तू। तो तुरंते उनका हम बतावा, हम कहा जाओ चुप्पे चले जाओ साथे, और जस हाल चाल हुई तस बतायो। हाँ, हाँ, तो तू सबे पठायो है, तब्बे गया है भाई। तोहार सबका एहसान मानी था। देखो, नोक झोंक अलग है, टिन्न पुन्न हुए आपस में, वो अलग है। हम तनी तनी बात खातिर एक दूसरे से लड़ झगड़ ली, वो बात अलग है। लेकिन अब कोई के ऊपर दुख पड़ जाए और एक दूसरे के साथ ना दीन जाए, एक दूसरे के दुख ना समझा जाए, अरे ये धिक्कार है फिर ये जिंदगी को। कन्हूलाल भाई जी के का करे, पूछ लो मलकिन से हमरे। हाँ, तुरंत वहू कही नहीं, मुँह का चाहे जो ना करही, लेकिन बात परे पइहाँ और कोई के दुख सुख परे पइहाँ, ठाड़ होए में हम दुई परानी पीछे नहीं रही भैया। ले मुँह मीठा करो। हाँ, यहाँ लइका है ना मिठाई, लेओ। अच्छा लाओ, नहीं मानतो तो लाओ, मुँह मीठा कइ लेई। हाँ लाओ, लाओ। अपने मलकिनो संती निकाल लियो। ठीक है, उन्हों संती निकाले ली थे, ठीक है। तो मुँह मीठा कइ लियो, लुटावन दुलहिन। जाई दे और सबका खवाई पियाई आई। नहीं, नहीं, खाई लियब, काहे ना खाब, खुश तो हइये हन, खुश तो हइये हन, काहे ना खुश होई, काहे ना खुश होई दादा। हाँ, लड़िका हुआ तो खुशी रही और बिटिया भय है तो वसे कम खुशी नहीं है, वसे दुगुना खुशी है हमका। चली था हो लुटावन भाई, हाँ चली था। जाओ, जाओ, और सबका मुँह मीठ कराओ, जाओ। सुनी हो, लेओ भाई, लक्ष्मी आई है कन्हूलाल भाई के घरे, मुँह मीठा कराई दिया है। अजय तो ठीक है, मिठाई दे गया है तो तुहिन चले आओ, इधर आओ, चले आओ। हाँ, ले आओ, पनिया लाई थे, लेकिन चले आओ, दिन भर कमवे ना कीन करो। हाँ, तई आओ, सामने चले आओ, तई। सुबेरा से तुका देखा नहीं, आज खाली बलिए तूरे में बाझे हो। आई थे महारानी, तुका उठे खे। आई थे, आई थे, तो पनिया ओनिया भरो, आई थे। अरे राम हो, के चराई तोहर गैया, यशोदा मैया। का बात ही हो? अरे काहे हम तुका नाहीं बलाए सकी थे कि तुका हम ताक निहार नाहीं सकी थे दादा? या कन्हूलाल मुँह मीठा कराई गया है, दुई पीस मीठा दे गया है, तो एक ठो तू खाई लियो, एक ठो हम खाई लियो, गोहराई थे तो नहीं सुनती, बताओ थी चले आओ। हम यही लिए कहा रहा कि तुका देखा करब, पानी पिया करब। हमका देख के तब पानी पीबो, तो ठीक है लियो, हमका देख के पानी पी लियो, और हम तुका ताक के पानी पी ली, तो उठो पानी लेके आओ जा। हाँ, ले आओ। लाई थे पानी, लाई थे। हाँ, आओ तू बैठो, हम पानी लेके आई थे। अरे दादा हो।